हाय दोस्तों, का हाल बा? मस्त बा ना? उम्मीद है कि आप सब बहुत मस्त होंगे। अब मस्त रहन के चाही, बिना मस्त रहे दुनिया में कुछ चलत ना है। आज हम 1.5 साल बाद एक छोटा सा ब्लॉग डालत है आप सबके बीच में। तो हम चाहत ही कि ये ब्लॉग पे कम से कम 20 कमेंट आवे। अगर 20 कमेंट आइस तो हम वादा करते हैं कि वीडियो कॉमेडी हमार आवे लागे। एक तई ही ब्लॉग डालत है। अगर आइस 20 कमेंट तो वादा करते हैं पक्का है कॉमेडी वीडियो आए जरूर। ऋतिक भाई हमसे मिला रहे, हमसे बोले कि छोटा मोटा कोनो वीडियो डाल दा, लेकिन हम कहन हमार शर्त रहे वीडियो डाउब तो। कहे कौन सी शर्त यह है बतावा। हम कहन वीडियो एक ठी छोटी सी डाउब, अगर 20 कमेंट आइए तबे डाउब। और थोड़ा दिक्कत में ही एक हमारा वीडियो ना बन पावत रहे। दिक्कत का हुआ है? ना दिक्कत ही नहीं है, ना पड़ती है दिक्कत है, ना फिर दिक्कत ना है ना। तो हमारी यह कोशिश यह है कि ये वीडियो पे 20 कमेंट आवे के चाहिए और ज़्यादा बड़ी वीडियो में उन्होंने छोटी सी यह है, तो कोशिश ये करी है कि 20 कमेंट कर दई हैं, हमारे दिल के लाज रख दई हैं, ओकरे बाद हम आपके दिल के लाज रखब, वादा करते वीडियो आए जरूर, पक्का है। मिला चाहिए कोनो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय, जय हिंद।